अलग अलग ऑफर रहत है। अच्छा। हाँ, 11 रुपया लगउबे तो 110 रुपये पउबे। हाँ। और 25 रुपया लगउबे, 250 रुपये पउबे। अलग अलग ऑफर रहत, गेम रहत, उ सब हर समय चलत रहत है। जैसे 2000 लगाए तो 25,000 आए, 30,000 आए। 12,000 पे जौन लिया गए रहे हैं, 12,000 पे नौकरी लगाए हैं। यार, तो हाँ, भला करे। मेहनत करवा दी 2 ना। दिन में 12,000 पउबे, एक महीना के मेहनत करवा दी ना, दिने भर। कहाँ गऊ? का बाबू? का लज्जा रखा, सब दिन के दिन महंगाई होत जात बा। कहाँ गई तोरे अम्मी? अम्मी यहाँ घर में, को बुलाओ। जा बुलावा। अरे राम। अम्मी, ए अम्मी। का बा? चलो बाबू आए हैं, बुलाओ तो। चलो। आओ। का बा? अरे, उ तसलवा लाए। ले आया? हाँ, वही दुलहिन लइ गई धरी। आ, एक बार छोट बड़ा लइके आ जा, कैसे? अरे, हम कहे एक ठी बड़ा रहे, एक ठी छोट रहे, ओसावे फोसावे क होत, तेसी जौन तो उठाए के ओसावे में भले रहत है। हाँ, 2 किलो में 4 किलो आए, दोनों इतने बड़ा बड़ा लावे के रहन, तो तू अपने दिमाग से कुछ काम करे लागत है। अरे, अब तू हमका ढेर कहानी बताऊ, जा अकेला लेवा करा, हमका जिन पठवा करा। तो गया के था भी ना फिर, जा सकता हूँ। आ गया है तू, नुकसान ना करे, उहू में कुछ कामे होए। अरे भाई की बात, काम तो होबे करे, का वैसे रखा रहे? लग गया धर। कसो? हाँ बाबू। का हाल रही, कैसे रहा? बाबू, कुछ समझ में ना आवत है। हाँ। हम उबिया ही। अब का हम पेपर दे दे तो उबिया, ये अब की सतई बार हमारा है। कुछ समझ में ना आवत है। हम करित करी का करी? कुछ ना देखा, दौड़त हा, भगवान चाहिए तो एक दिन नौकरी मिले, समझ गया? हिम्मत ना हारे के चाहिए। हिम्मत का? ओवर एज होइ जात ही, पता लाग नौकरी तो हाथ धो लेबे, 6 महीना और बचा है। अरे ठीक है। 5 साल होइ गया, भरत भरत फार्म उबिया ही। ना कतो सिलेक्शन होता है, कतो 2 नंबर से रुक जाता है, कतो दौड़ में पीछे होइ जाता है। कानपुर वाली में का भा? कानपुर वाली में का भा? अरे कान में खूंट निकाल देन, होइ गया। अब वो माल होत तो होइ जाता है। अरे माल देत केका दे भाई, उहो तो एक मनई होइ चाहे कि हाँ हम तोहका दइ दीन तो चला हमार नौकरी लाग जाए। उहे चीज, ये चीज। भैया आजकल दलाल बहुत घूमत हाँ, केका दइ देबे, ऐसे केहू चक्कर में फंस्या जिन, इहो बताइ देत है। अरे ठीक है, हम तो सोचित होइ जाई कतो, उ सब लौट जाए, हम कहत एक्के बार तो लागे। अरे उ तो हमहू जानत ही। जितना गरे ओकर का इतनी कितना कमाई हुई है, कुछ पता ही नहीं ना। जानता बाबू, एक ठे लिमिटेड कंपनी देखे ही, अगर चला गए तो के जान कलर वलर के मिल जाए। उहे में लेकिन व्यवस्था लेकिन करे के पड़े। चला ठीक है, देखा। और अच्छी पगारो रहे, अगर एक दाएं अगर हिल गए जान लिया, तो जान ला एकदम मालो माल हुई अब हम जानते हैं। चल ठीक है, जा खाना वाना खा, खाए न होबे तनी दूर से आवत हा, जा। करत ही परिश्रम, देखा प्रभु लगे। चला सब भैया हो, परिश्रम कहे रहा, देखा जाए, भगवान का तो सुन लेते हैं, ये रखत रहे है। का बताई, इतना दौड़त धूपत हाँ। नमस्ते भैया, और का होता है? बढ़िया, और? कहाँ घूमत आज छुट्टी के है का? हाँ, छुट्टी। हाँ। आ रहे हैं रिश्तेदार। अच्छा, अच्छा। उहे हम कहे आज का जाए। चला भले है। का भा फोन आ रहा हम भैया के ना, मनोज भैया? नाही आएन भैया वो। आइए। का अबहीं भा? थोड़ी देर भवा आएन। का भा का कुल उहीं से जानत हा, एक ठी नौकरी निकरत है तो 1000, 2000 मनई, एक नौकरी कम से कम 10,000 मनई रहत है। हाँ? हाँ, उहे यहाँ ना, तो वहीं करबे न करिहे ना, एक जगह बा, करत हो। आहे? हाँ। 13 हजार देंगे, सुबह शाम काम है बस, बैठा रहा दिन में दुकान। हम कहत ही हियाँ करत रहें, जहाँ अपन आवे एक आध दिन के छुट्टी लेके जाए, देख जावे। खाली बैठे का मतलब है? कुछ ना भैया, जनते यहाँ हम ही खेती बाड़ी से हम केतना करी आखिर, आए? शादी होई गई बा इनका, मान ला। उहे चीज अब हम कहत ही, आज शादी होइ गया है, भियान लड़किया बच्चा होइहैं, आए? अब फिर हमहू के जानत हा, अब हम कतो अगर देश परदेश जाई तबो जौन ते ठीक ना लागत। हाँ, घरो ते एक आदमी हाँ? अब घरो एक आदमी चाही, इहे सब सोचत विचारत बहुत टेंशन रहत भैया, इहे जान ले। चला पूछ ला, करत होइहैं तो लगवा दीजिए ना। चला ठीक है, हम हमसे कहन, सेठ कहन के होए बताया। ठीक ठाक मनइया है ना? हाँ, हाँ, पैसा वैसा एकदम सब देम, बढ़िया बोला चाला, वहाँ ज्यादा काम ना आया है, सिर्फ सुबह शाम रखा सामान, फिर दुकान बढ़ावे को अंदर। कथक दुकानिया है? लोहा। ठीक है, का करे क्या है यार, हम दुकान है ना, कुर्सी उर्सी के भाई जौन लेते ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, किया कि उनके भाई करा का। अच्छा, अच्छा। चाहे जौने जौने उनका सही लागे, अपन रह लेंगे। ठीक है, ठीक है भैया, हाँ। तनिक ओकर दा धीरे धीरे करत रहिए, अपन देखत रहिए, हम कमाइए। और का जिंदगी भर एक प्राइवेट, मतलब दुकान या जब भी मन कहे करे, नहीं छोड़ देंगे। और का? का करेगा? और सीख पढ़ ले, बियान अपनो तो कह सकत है। आया, हमहिन के देखा जब लागत कितना रहा ना, हाँ। 20-22 हजार देत, हाँ। नहीं, अरे देखा, ईमानदारी से, मेहनत से काम करत है, तो ओका मनबो बहुत करत है। मानत है, जब कह दी वहीं ना आवे, क्या कहेंगे? हाँ, ठीक है। चलो ठीक है भैया, हम चलते हैं उनसे बतलाए। हाँ? ठीक। चल, लाग जाए, का करे, क्या है दुकाने, कौनो शर्म वाली बात यह है। बहुत गरमत है, हियाँ। हाँ। कहाँ बैठी हैं? का करी, बिजली चली गई त हवा लागत रहा है। हाँ, लागत तो हियाँ, हाँ, खुला है ना चारों तरफ। ये दीवाल ये है बाकी। हाँ, कहत ही, हाँ। इनके मनोज घर हैं, नौकरी वोकरी को पौते ना है कुछ। तो आई गएन घरे और का, फिर आई गएन। फिर आई गएन। अरे ना, बस नौकरी मिले तो और काम कंपनी वंपनी में देखें। माई हो, जे पढ़ाए को वहाँ ना, उनका थोड़ा शर्म लागत कि काहे के हम काम उस तरह करें। हाँ, ये तो बात। जैसे अब केहू पढ़ लिख ले हैं तो सोचत हैं जैसे बहुत आदमी सब एक दिमाग का ना रहत हैं। हाँ। कुछ हाँ, वो जे सोचत हैं कि चाहे जौन काम मिले, पढ़े ही तो का भा। कुछ आदमी यहाँ वो शर्मात हैं कि हम पढ़े ही का काम जाप करे के होखी। ई तो सही कहत ह, लेकिन देखा, उमर ज्यादा होइ जाए, ना कतहूँ पावे, तो एक दिन तू कराइन के परे का बैठे बीते, अबे बाप है, करता है, सब खर्चा चलता है, आ कल कौन वो न करिहैं। तो ई शर्म कई दिन गठियाए रहबे तो हम कहे, आज जहाँ हम करित ना, हाँ। उनके उथब बात कहन हमसे बताया, तो हम तो वहीं गए ना, उन्हीं से उते ही। बताए, हम कहे, "भाई, अब करत हो तो है, भाई, मेहनत करत हो तो, हाँ। मेहनत करत हो तो जान लगवा दे।" बहुत उथक कामो ना है, भाई, बैठे ही रहा, सुबह शाम काम है, आधा आधा घंटा के बस। तो कहा तहाँ करे क्या? अब उनके ऊपर, उनके बाबू के थोड़ी है, वो बताइहैं उनसे, अब उनका देखा जैसे हिम्मत हो। हाँ, हिम्मत उनकी। हाँ, वो तो मान ला कहबा भाई, चला बता दे। ठीक है। चला ठीक है, हम तनी कपड़ा उपड़ा कर लें, हाँ? हाँ, कर ले। खा ले है, हाँ, चला। कहत त ठीक है। हाँ, कैले 12-13 हजार दे, कम से कम कुछ तो मिलत रहे, अपन देखत रहिए। अब आवे तो कही। का सोचत है बैठ के? सोचत ये ही कि अबहीं प्रताप आए रहन। हाँ। जात रहन त मिल गया, आज छुट्टी के बा, कि कतो रिश्तेदारी गा रहा, कि आए रहा, वो कहत रहा। तो उहे कहे लागेन कि भैया आएन, मनोज भैया, तो हम कहे, "भैया आएन तो?" कहन, "का भा?" हम कहे, "का भा का, उहे जैसे कुल से आवत रहन।" कहन, "चाचा, अबहीं करें कि ना करें, बात अलग या, नहीं लगवा दी, जौन ते जहाँ हम करी था, वहीं दुकान यहाँ है, जौन अटे उठा के लोहे के यहाँ।" हाँ। और कुर्सी उर्सी के बा, कहन करिहें, 12-13 हजार रुपये दइहें, ज्यादा काम ना रहत, कम बस संझा सबेरे तनी काम रहत, उहे निकारे धरे के, जौन ग्राहक आइन उहे दे के है। तो सही बा, कई ले का? 12-13 हजार जौन अटे दे, और आराम से करत रहें। हम संझा के अपने घरे चलावें। अरे घरे चलावें, फिर जहाँ कतो से अगर नौकरी उकरी को हो तो अपन एक दो दिन छुट्टी कइके जा सकत हैं। ठीक है फिर। तो जा देखा, हाँ, वहाँ आवत तो वहाँ। पूछ ले उनसे, करत हो। हाँ भाई, उनके मर्जी यार। और तो हमरे तोरे हिसाब से सही बा, लेकिन करे के इनका बा। खाए भैया? हाँ, खाए। हम ही कहत रहे। बहुत तबियत तीत रही का? अरे हो गया थे, हम ही कहत रहे हाँ। कि अबहीं प्रताप मिला रहन है। हाँ तो? तो कहत रहन कि उहे पूछे लागेन, हम कहे भैया यहाँ कइयो जगह त गएन। हाँ। अब कहत रहन मान ला, का कहत ही, 5-6 महीने में हम ओवर एज होइ जाबे। तो उहे कहेन चाचा वो कराएं तो बा जौन जहाँ हम करी थे दुकनिया पा, हाँ। हुआँ जौन आटे बा लोहे के दुकानिया, और का कहत ही कुर्सी उर्सी के बा, तो संझे सबेरे के ज्यादा काम रहत, बाकी दिन भर बैठइन के रहत है। और 12-13 हजार रुपया दिहा। हमा कहा मनते बेटवा करत रहत है, धीरे धीरे आपन जौन जान दा घरे कुछ परिस्थिति देखा। अब इतना समय हमार ना गिर गया कि हम चलब तो लोहे के दुकानी पे रहबे बाबू। तो 12-13 हजार रुपया तो काटे दौड़त गया है। अरे नौकरिया पा यार, 70-75 हजार रुपया कमाब की 12 हजार। हम कहा तही भैया हो, ठीक है बेटवा, आपन समय देखे के चाही। नौकरिया देखत रहा, ओकर बाद उ कमवा करत रहा। काम करे में कौनो शर्म ना आए ना। सब बात ठीक है, चार मनई अगर हमका देखिए गांव देश के, कहिए या तैयारी करत रहेन उठा के। अब लोहे के दुकाने पर अगर केहू देखे हमका लेबराना करत, का कहे, या देखा बहुत तैयारी करत रहेन, लखनऊ पढ़ेन, इलाहाबाद पढ़ेन, बहराइच पढ़ेन, या देखा एक लोहार, लोहा ढोत है। देखा भैया, हम कहत है दुनिया तोहरे घरे तोका रोटी न दे दे, केहू कहा के दुनिया बहुत कुछ कहत है, ओका का करबे यार, दुनिया के देख के चलबे तोका जिए न दे दुनिया। समझ गया? जाए दे, ढेर के शासन जिन डावा, करिए तो न करिए तो देखत है इनके शर्म लागत है। अरे तो का हम जबरदस्ती कहत है का? कहत है केहू देखे तो का, जे पढ़े लिखे रहा तो लोहा के काम ना करत। हमका तो भाई शर्म है लागत गया। जहाँ एक्को ना आवत गया, वो कुछ तो आए, थोड़ बहुत घरे खर्चा चले। जैसे मर्जी तोहका करे के है भैया, हमहू के जानत हा, अब हम देश परदेश त जाब ना कि अब हम खेती किसानी यह जिंदगी भी कहे यही। हाँ, अब एह उम्र में हम अगर देश परदेश जाब तो यहाँ दुनिया यह कहे कि जौन ते अब गाँ कमाए। हैं? चला ठीक है, आप कहा था, लेकिन हम देखत रहब, ऐसे ना कि वही डिपेंड रहब। हाँ। हम कहत ही, हम पूछे प्रताप से, नहीं कहा वहीं बुलवा देबे हम प्रताप का। हैं? हाँ, नहीं पता लागी, हम कहा ही परमानेंट करे के पैसे, वो हम ना कहे। ठीक है, तू अबहीं रुका, हम अबहीं प्रताप को बुलवाए के तो कम। सुना, जब तक हम खाली रहबे, तब तक हम कई लेबे, महीना, 2 महीना, 3। अरे भैया, ओकरे बाद हम जहाँ पाए नौकरी, हम भाई छोड़ छाड़ देबे। अरे छोड़ दे, कौनो परमानेंट तोहार थोड़ी है, हैं? चला ठीक है। हाँ। लेकिन ये यार, एकदम बुलवा लेता, का करे के परे, नहीं पता लाग। आजकल तो फंसावे वाला काम ज्यादा चला है, बोले ये दूसरे काम में गए, करावे लेकिन दूसर काम। अरे अब हम, ठीक है, हम बुलवा लेते हैं। अब जौने अनुसार पढ़े लिखे अगर वो वाला काम देवा देते हैं तो ज्यादा ठीक रहन। अरे जौन लिखा पढ़ी के? लिखा पढ़ी वाला काम दे देते हैं। अरे यार, हम कहत ही जब तू सब जनबे तो खुदे सेठ जौन आटे तोका जनिए के पढ़ा लिखा है, तोरे हाथे में हिसाब किताब कइ देंगे। सब चीज के जोड़े गांठे जानता है, सब चीज तो तोका जौन आटे कहिए ये काम करा, तो उसी थोड़ी करवाइए फिर। अरे भाई, आपन हुनर केहू के देखउबे तबे उ जान पाए तोहरे बारे में ना। बिना देखा, देखा बेटवा, कौनो एहमे शर्म वाली बात ना है ना। आदमी कितना उ कह के आज देखत कहाँ से कहाँ पहुँच गया। हाँ, जे ना शर्मान कौनो भी काम धंधा मा, वो एक दिन कामयाबी ओका मिली है, कमान के चले। चला ठीक है। तो जाता ना बुलाया बा, ये घरा हुइहैं, अबे रहेन। अबहीं रहेन भाई, अबे तनी बेर तो भवा गएन, घरे गए हुइहैं। चला ठीक है, देख लेते हैं। जा देखा बुलाया, कह दे बाबू बुलाएन हैं। कसो प्रताप, प्रताप कहाँ गए यार भाई, ये नैन कहाँ? ए प्रताप, कहाँ चला गए? कसो? का करत रहे? खाना खा रहे यार, वह हाथ धो। कहाँ थे? हाँ। ओ, हमरे बाबू तोका बुलावत हैं यार। चला, चली फिर। आवा। आवा। हाँ चाचा, कितना बिना बोला? अरे ये कहत है भैया, इनसे कहे है। तो कहत हाँ जे देखे, हम कहे देखा, उहे इनका समझाए है। जे देखे मतलब हम समझाए। अरे मतलब कि शर्म लागे बरे, उहे जौन बतिये तू कहत रहा है कि करें तो का ये ना करता है यार? अरे ठीक। ठीक आ, तोहरी केतना ना पढ़े अहाँ, लेकिन अपन घर देखत अहाँ, न केहू से लेना न देना, सबेरे उठन गएन अपन काम केहेन, शाम का ही अपने घरे चला। ये मजे मजे हम अहू करत होई ना, मजे के पैसा हम जान ला बटोर ले, लेकिन हम चाहे जस खर्चा करा। तब सोच ले। अरे ठीक है भैया, अच्छा, भाई जानता। साल लगे होइगे ना। हाँ, तो 6 साल होइगे। 6 साल होइगे, जान ले। कितना पावत तू है? अब इनके ज्यादा होइगे। पाए का, पाए का मतलब है। अब इनका 20-22 हजार, कितना? हाँ, 22। 22,000 देता है। दीपावली तक फिर बढ़िए, हम जानते हैं। हाँ। एक ठी बोनस दीपावली पावत हो गया ना। हाँ, हाँ। तो सोच ले। ठीक है, देख ले फिर कतो। तो भैया इनका लगवा दे, कितना, 13,000 तक देंगे? हाँ, 12, 13, हाँ, 13 देंगे। 13,000 नहीं है, धीरे धीरे बढ़बे करे। 8 घंटा की ड्यूटी रहे कि नहीं, ज्यादा तो ना रहे। हाँ यार, तू तो कहे डरा। अरे नहीं, आजकल 12 घंटा बम्बई वाला निहात न कैले। नहीं, 6 बजे दुकान बढ़ा देते। तब? चला ठीक है फिर। 6 बजे के बाद के लोहा सरिया खरीदे जाए। थोड़ी है यार, एक दो जने और हैं। चला ठीक है, जानता हूँ। अरे कहा तहाँ लिखा पढ़ी काम हम कहे तो हाँ, तो आराम से इनका कर देंगे, एक दो दिन बाद इनका ईमानदारी या देखिए, इनका बात व्यवहार। गल्ला उल्ला बैठे लग जाए। चला ठीक है। पहले जिन हिरासक हम ही न करब काम, न करब। और का? आराम से एक दो दिन करे। अगर कहता जाए, देखिए का आज। जा चल, जा लिया के चला जा बेटवा। हाँ, चली। चला। जा, चला जा, लगवा दे केहू के रोजी रोटी जाने। हाँ, जा। चला लाग जाए, कम से कम करे लागे धीरे धीरे तो। एमा कौन लगाया है मैचवा? एमन लगाया है 45 रुपया वाला। एमन 1100 मिले। 3 नंबर पहुँच गया है। अच्छा। बस 2 मिनट के खेल और रहा है, 1100 रुपये टक दे आई। एमा हमरे के कुछ? तोहरे के यहाँ चलता है, तोहरे के यहाँ 55 रुपया वाला, वहाँ मिले 1300। ठीक है, चले दे, ऐसे में कुछ करा या होई के या ये वाला फाइनल हो गया। हाँ, तो ऐसे चले दे। 1100 हो गया। जानता है? हाँ। ताई मालिक अपने बताए दे हा, हमका आँख ओख ना तीर रही, पहले बताए दे, जितना काम बताए हैं उतने हम करब, ओसी ज्यादा हम करबो ना करब। तोका बताए नहीं, ई ना है कि हम खरीद ले हैं, तोका बताए पहले हम। देखा, पूरा होता है कि नहीं? होई गई तो यार, वहाँ 1100 वाला होई गई तो 1300 होई गई। अब फिर ये बात देखो, नहीं तू जने आवत हो। कस हो, ये तू जने कहाँ टहरता? आवे दे तो 10। अरे तो यार, जौन कमवा रहे, ओकत करबे करबे का, अब कमवा करबे तो पागल कुकुर ना काटे। जितना हमका बताया, उतना हम करब बस। ओ। का भा, कहाँ टहरत हा? चला इनके सब चक्कर में। अरे रुका, तनी के बतला लिया। और का? जय राम। का भा नौकरी के यार, तो पता पाए हुआ बम्बई में नौकरी करे। अरे यार, भरे ही फरमवा बस, देखा पास हुई गई तो ठीक है यार, अब की लास्ट चांस है। चलबे के जाई हम। अरे रुका, तनी बतला ली ढेर। अरे यार, रुकता ना तनी के। जानता है, हम ही ना, वो हमरे सब साथे ना रहते हैं। और बतावा, का हाल है? तो कब आया तू बम्बई से? बम्बई यार, हम आए कब आए, ई बतावा। हम तो नौकरी गए, एग्जाम दे गए रहे यार। अब है कौन हम चलाऊ? अरे, अबहीं गए रहे, नहीं लिया गए रहे ना, ठेमा प्राइवेट में से नौकरी। ए, या होई गया। ए, का बा खेलता यार ए, तू? आई हम 13, 13, 1700। 1700 आई। का भाई भैया खेलता है? अरे, वो लगाए, गेम लगाए ही। कैसे होते में? एमा नौकरी ओकरी जरूरत ना है रहत यार। जहाँ या, जहाँ मर्जी तहाँ खड़ा रह, 1700 मा, 1300 मा। होई गया दिन भर के काम। मतलब कि कमाई मोबाइल से है? मोबाइल से होई गया, 4-5 हजार रुपये दिन भर में हो गया, तो ओकरे बाद आराम चौराहे बैठा जाते। संझा के अपन चाहे दारू पिया, चाहे मुर्गा खा, चाहे जौन करा। एकदम बैठ जावा जा, दुकान वाले खुदे जानते हैं कहो सब। 4-5 हजार डेली? हैं? 1.5 लाख के ऊपर कमाता है अब एको घंटा ना भा बतावत ही। अब के एमन लगा देते 2000। हाँ, कितना आए एमा? एमन आए 22,000। ए, सुन बे। हाँ। यार, कुछ हमहू बताओ यार, एक सब यार सिस्टम यार, हमहू यार पैसा कमाओ चाहते यार ये। बता दीन जाए। एक दिन सुबह में बैठी है, ओमा लोड करे को ऐसे। देखा, मोबाइल वोबाइल है? हाँ, लेकिन घर पे छूट गए हैं। पहले मोबाइल ले आवा, ओमन उ चलावत है ना, का बोलत है, उ जौन से पैसो भेजा जाता है। Google, Google. Google. हाँ, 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 पैसे, बस। हाँ। ओमन से पैसा लगावे के पड़े। लगावे के पड़े पहले, आए? पहले लगावे के पड़े, जैसे 10 रुपया लगावे। हाँ। जैसे 10 रुपया लगावे तो ओमन मान के चला तोका 55 रुपया पड़े। अलग अलग ऑफर रहत है। अच्छा। हाँ, 11 रुपया लगउबा तो 110 रुपया पउबा। हाँ। और 25 रुपया लगउबा, 250 रुपया पउबा। अलग अलग ऑफर रहत, गेम रहत, उ सब हर समय चलत रहत है। जैसे 2000 लगाए तो 25,000 आए, 30,000 आए। ऐसा है। कहो, हाँ। अरे यार, ये तो यार बहुत बढ़िया यार चीज है यार। या 55 रुपये के लगाए, 1700 आई। या देख ला, तोरे सामने आया सबूत, ए, या। या खाता, वो सुना, या डायरेक्ट खाता में पहुँच गया। अब एका भाई, जेका तोका गूगल पे भेज दी, चाहे जेका भेज दे, चाहे निकाल ले। हाँ। तुरंत, हाँ। ए भैया। हाँ। हमरो के में आए का सब कह तो लावा, मोबाइल लेके आवा, लगा दी तोरे के हम अपन खेला। चला तोका शाम के मिलबे आए, शाम के मिला। सब कह दे, हाँ। हाँ, बिल्कुल मिला। जब इच्छा कहे तब। हो गया आपकी फाइनल। अब आज का कोटा पूरा हो गया। चला, अब संझा के बैठे जाए के तो। तो हमरो होइ जाए? होइ जाए यार, जब हमहू यार भैया पैसा बहुत कमावा चाहत है यार। 2 से 3 घंटा मोबाइल लेके तो बगिया में अपन शांति से बैठ जा। हाँ। तो आज दिन भरे का, महीना भरे, मतलब 5000 रुपये दिन भर पक्का है। 12,000 पे जौन लिया गए रहे हैं, हाँ। 12,000 में नौकरी लगाए हैं। तो हाँ वाला करे। मेहनत करवा दी 2 दिन में 12,000 पे, एक महीना के हुआँ अटक के मरे। करवा दी ना रे, दिने भर में। और कहाँ? हाँ, सबेरे से अगर जुट गया, हाँ, हाँ। मन लगाई की ही पे जौन अटे, भाई, लेकिन खतवा में रहे के चाहिए 200-400, 500। 200-400-500 लगा देबे। इतना तो है ही है यार, जानता है। 10-12 हजार तो निकाल ही लेबे यार। यार तो ठीक है, हम तो शाम के मिलते हैं। ठीक है, यहीं आया। यहीं मिला। बहुत बढ़िया यार। सुना, लेकिन एक चीज और है, केवल बताया ना, केवल हम ही दू जने ही काम करी थे। हाँ। हाँ। यहीं आया। चला ठीक है। शाम की मिला है। ठीक, ठीक, ठीक। बेहू लौंडे के मन लाग जाए। मन लाग जाए, अब एकदम जान ला, काम होइ जाए, ठीक है। अरे बौखला यहीं जाए देखे। आपस का पैसा के नाम सुन लेन ना। आपस का आदमी है यार, जौन ते बौखलवावे के ना नैन करना। चार पैसा कमाए लागे, मान ला नौकरी वोकरी नहीं लगी आप, यार पढ़ेन लिखेन यार बहुत, लेकिन नौकरियाँ नहीं मिली। नौकरी जो ऐसे ऊपर थोड़ी रखी है। हाँ, इहो सही बात है। देखा, प्रतापो भाग गवा। होशियार है ना। कितना दिन चलिए, नहु गई हैं ही। हाँ, जब ये आई जी हैं तो नहु आई जी हैं, जो उनका नहीं, जहाँ इनका चार दाएँ जीतन ना, ये खुदे प्रताप को बताई हैं। हाँ, ये बात तो है। हाँ? चला, चले जाए दुकान में, बैठे जाए। नाश्तो कराए थे, आज तो तोहार काम भवे है भाई यार। चला, चाय नाश्ता करबे, हाँ, चला, चला, चला। एक चीज है, जब से काम होए लाग ना, मजा आई है। घरे वाले एकदम खुश रहा। पैसा है सब। गजब बढ़िया तरकीब बताएन यार लौंडे। नौकरियो करत रहा, 12-13 हजार ओहन मिलबे करे, और 5-7 हजार हमें रोज कमावे। नौकरिया के फॉर्म भर देकर मिल जाए सरकारी, ठीक है, नहीं तो कौनो बातें ना है, यही में कमाए की। गजब बढ़िया बताए हैं तरकीब। ले बाबू पानी। आइए भैया, आओ बैठा। कहाँ गए मनोज? आवत रहन, वही बगिया में रुक गए, दो तीन जने मिल गए हैं। हाँ। हम कहे हम चलता ही, थका है सुबेरे से। कहन चला आवत है। होई गई बतिया? हाँ, हाँ, होई गई। हाँ, का? 13 दन भा। 13,000 देंगे? यहाँ लेकिन थोड़ा नखरहा कहा तहाँ जौन हमसे एक्स्ट्रा कायदा जिन करवइहे, फालतू जिन बोलिहे। हाँ? हम कहे यार जौन काम है उतना करबे त का हो तो का वहीं हुआ हर ना अरे जे धीरे धीरे करिहे तो कर जाए, का करे के है? हम कहे उतना बढ़िया मनई यहाँ शायद आ मिली है तो का कहता। जौन मिले तौन करे के चाही कि और का? धीरे धीरे दुलहिन हम कहत है करिया, हमहू देखते नहीं यहाँ खेती बारी से तो कहा जौन नाटे जौन अब का कहा थी कुलावत जात, हाँ, जौन धरे यही उही में से देत है। हम कहते बिना करे गुजारा, खर्चा बढ़तिन तो है। वह चीज ना। घूमिए घूमे गुजारा होई। हाँ, अपन नौकरी फाटा देखत रहा, खर्चो भरे तो तोहरे मिले। भैया, 13,000 कम ना है ना, आए? और का, आराम से सुबेरे उठा। तो? खाना वाना लग गया करा। चलो ठीक है, आ जइहें, आवत होइहें। करिहें कहें। कहे, देख ले, हाँ भाई। कह ले, ठीक है, हो नहीं, बिना अपन कमात रही, खर्चो निकलत रही, वो देखत रही हैं। वह सब चीज ये सोचा जाता है, शर्म लिहाज न करे के चाही काम धंधा में। कमाए खाए में कौन सा? हाँ? का कहतो घर लूटे जाता है। फिर? हम कहते बिना करे, का कहते हैं, पढ़े लिखे यहाँ का कहीं करबे न करी। गलत काम न करा, बस मेहनत कर। बस भैया, हमहू है कही था। हाँ। जे बोले ऊ शरमाए ना। बिल्कुल, और का। हमका करे का है? जे बोले लायक दे दे, हम बैठा ही ना जात। केव न गई हैं। खाली कहानी बतावे बरे तो 20 जने मिली हैं। आए हम वहीं लागे शुरू में कहन, "हे, होई कि पढ़ लिख हाँ? अब वही अब देखत हन तो कहत हन, "हे हो, अच्छा कमात है।" ये सुनबे न करे, जौन करे वो अपन करे। बिल्कुल ठीक है। अब उनके ऊपर है, हम कहे भाई, जैसे अपन ईमानदारी, मेहनत दिखाओगे, अरे बिल्कुल, बढ़बे करे, बिल्कुल, बिल्कुल। कहन चला। आवा, बैठा। का भा भाई? होई गे माई, 13,000 पे लगवाए। बहुत अच्छा बात है, हाँ। करें, खाएं, का हमका सबके नीक लागत है, घूमब। अरे जौन घरे है, हम उठबै तो करे। बड़की माई, अब हम यह सोचत ही कि कम से कम दुइ पैसा वो कमात रहा, जनतिन यहाँ, और हैं? का? बूंदे बूंद से घड़ा भरा। और का? चलो ठीक है भैया। है। तुहूँ ज्यादा ऊपर जिन फुसिलाए रहे, जैसे बरधा निसारे नावा, वैसे बेटवा होत ही। बड़की माई, फुसिलाए के खियाए पियाए हमार तक बतावा, हम उनका कुछ बोले होई? देखत है इतना दिन से। इतना पढ़ाया लिखाया। हैं? कबो ना हम एक शब्द बोले, कहें बाबू हियाँ जाए का, हुआँ जाए का, जौन बा हमरे हम खर्चा बर्चा देत है, कतो भगवान सुन ले आए। सुन ले, एक जने तो वहाँ। उही सब चीज से हम कही तक हम कौनो कमी ना छोड़ी। तो वो नहीं किया, गँवाए रहबे तब वो नहीं झेली है। तो वो तो है ही यार। पर कहत है कि जैसे अहदिया जाए जात की तो डांटा डूटा जी फुसला फसला के जैसे लड़का स्कूल पढ़े, जानत ही, जानत ही तो। पठाई देवा के है। वो तो ठीक है यार। अबे देखा करे शर्म तो लगबे करे कि हम इतना पढ़ लिख के और का? एक बनिया की दुकान पर हम काम करत ही। देखा बेटा, सब अपने अपने शान के बारे में मरत है। बात तो सही है, लेकिन हम कहत है बड़की माई कम से कम करत रही है, धीरे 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 धीरे। कहे यहाँ अपने जेबिया में 10 रुपया रहत तो केहू 10 रुपया देबो करत है। हाँ, ना रहत तो केहू ना देते। अहावत यहाँ कुछ कमती होई। और का? हाँ, ये बात तो सही है। देखे रहवा क्या भैया तू तनी के? हाँ, आए तो गए। नहीं, मतलब ड्यूटी है अपन। अरे, तू वो तो हम हइये, यही तो। हाँ। अरे, मनोरंजन के लिए रहा बेटवा। और का? अरे, हुआँ ना, सुबेरे शाम, हाँ, बाकी में बैठा रहा पंखा। हाँ, और का, केहू आए? मंगाए के लिए आवा, दिखाए दा इनका, देख लें, पसंद हो गया। का भैया, ठीक है? हाँ बाबू, काम तो एक नंबर के दिखाए हैं। हाँ। अब ये करबो करब हम, कैसे हम कहत ही तू पढ़े लिखे यहाँ का बड़की माई, अगर पढ़े लिखे यहाँ अगर जौन हिसाब किताब का काम रहे, हैं? ना, अब मनो लागे हमार। हाँ। और का, काम बढ़िया है। अब अपन संझा घरे चलाऊ गया। सबसे बड़ी दिक्कत ही ना, ना, हम कतो जाऊ ना, ना। कुछ ना है भाई। हाँ, साइकिल उठाए काम पहुँचे, छुट्टी पे घरे पहुँचे। हम कहत ही धीरे धीरे बड़की माई कमाए लेंगे, आपन जौन ते अपनो छोट मोट दुकान कइ सकत हैं। और का, अपन देखत रहा। नौकरी 6 महीना है, साल भर हो, अपन देखत रहा और मुआ जाए, हूँ चला या जाए। है, कितने पे लाग रहे हैं आज? 22,000 पावत हाँ, 22,500। अरे, आज हम लगाए 13,000 पे, जान 26,000 हो अरे भैया, होए, होए, होए। चल ठीक है, जा खा हो लिया। हाँ, जाई खाए ली। चली हम। चल बे? हाँ, जा। चल ठीक है। हाँ, चल बेटो। हाँ, जा खा, वो दे दे उन्हें प्रताप का। हाँ, प्रताप का। चल ठीक है, चल। खुशी तो वहाँ अब। हाँ, हाँ, प्रताप जौन आटे लिया गए रहन, 13,000 कहे हाँ, 13,000 देंगे। भियान से ड्यूटी जाएं, आपन करें अच्छे से, संझा घरे चलावें, खाना पीना कह देवा करे दुल्हन के बना के इनका टिफिन दे देवा चलो, करे। ठीक है। ठीक है? ठीक है। चलो देखा उर्दू घसी के जौन आटे चलो। इनको काट कूट ले, फुर्सत मिले।